नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, ललन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे, ललन के लागे नानी राजा हमें नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। का रे मोटकी, रोज रोज कूद कूद नैहरे मा जाब तुमका अच्छा लागत है? हमार नैहर है, यही से जाए मा हमका अच्छा लागत है। लेकिन हमें जाए मा अच्छा नाहीं लगते। का नाहीं अच्छा लगते? कमाई धमाई तो कुछ करते नाहीं, तो कम से कम हमरे नैहरे मा चलो, वहीं बैठ के खाओ। तोहरे नैहरो मा बैठ के खाब हमें अच्छा नाहीं लगते। एसे अच्छा जाए के कहूँ मजूरी धतूरी करब, कम से कम दिन के 500-600 रुपया तो पाइब। अरे देहजरू के नाती, 500-600 रुपया मा तू पूरा जिंदगी बिताए देबो? तोहरे नैहरो मा बैठ के खाए से अच्छा है मेहनत के कमाई करी, कम से कम 500-600 रुपया तो पाइब। तोहरे लिए 500-600 रुपया कुछ नाहीं होते, हमरे लिए 500-600 रुपया बहुत होत है। ऐसन जिंदगी हम जिए वाली नाहीं है, नेका याद राख्यो। अब तो नैहरवा पहुँचन वाली है, एक काम करो, हमें छोड़ दियो यहीं, हम चली जाब, तू चला जाओ घरे। अरे ई कौन बात के माने है मोटकी, तू नैहरो मा रहबू, हम अकेले घर मा रहबे, के हमें बनाई खवाई? तो जैसे कहा थे वैसन करो, चुपचाप चलो हमरे संगरी हमरे नैहरवा। ठीक बा, चलत तो हई, इतना ध्यान राखियो, 1 से 2 दिन रहब, ओसे ज्यादा नाहीं रहब। तनी तुहू एक बार हमार बतिया सुन लियो, जात है मनई अपने मर्जी से, आवत है दूसरे के मर्जी से। केहू के मर्जी से हम नाहीं आइब, अपने मर्जी से आइब, और तुहू का हमरे मर्जी से आवे का पड़ी, काहे का कि हम तोहार मनसेधू हई। बस खाली नमवे के मनसेधू हयो, ना एको पैसा कमाए के ना धमाए के। तो एकरे माने मोटकी हम खाली नमवे के मनसेधू हई, काम का मनसेधू नाहीं हई? नाहीं, खाली तू नमवे के मनसेधू हयो, काम का हइये नाहीं हयो। अच्छा ठीक बा, ठीक बा, इतना ज्यादा लेक्चर ना झारो। लेकिन तनी ई बताओ मोटकी, जब तू जानत हो तोहार भौजइया देख के जरत हईन, तो तू हमें हियाँ लइके आए हो हमार बेइज्जती करवावे? जरत बा तो जरे दियो, जे जितना जरी ओका हम उतने जराइब। लेकिन ई कुल हमें अच्छा नाहीं लागत है, तोहरे चलते हमहू चार ठू गारी सुने का पाइब। तोहरे बोले के मुँह नाहीं बाय, बस खाली हमरे समनवा बड़ी बड़ी बतिया हाँकत हो। तुहें डराए के कोनो जरूरत नाहीं बाय। तनी हमरे समनवा तुहें केहू कुछ बोल दिए तो ओकर हम मुँहा धई के नोच लियब। हे भैया, हमें तो पते नाहीं रहा कि हमार मेहररुआ हमें इतना मानत है। का रे मोटकी, तू सही मा हमें मानत है? हम तो अबहीं तक जनते नाहीं रहेन। अब जान गयो ना, अब नैहरवा पहुँचे वाली हैं, चुपचाप चलो हमरे नैहरवा। हाँ, हाँ, जब हमार मेहररुआ हमें इतना मानत मोहात है, तो ओकरे खातिर तो हम कहूँ भी चलब। बताओ, हम कब से हियाँ बैठी हई, हमरे पतोहियन का तनिको चिंते नाहीं बाय कि अम्मा कुछ खाए हईन कि नाहीं खाए हईन। ऊपर से हमार बिटिया दमाद आवत हईन, हियाँ हमहिन का नाहीं दाना पानी मिला है, पता नाहीं हमरे बिटिया दमाद का दाना पानी मिले कि नाहीं मिले। ए अम्मा, तू दुअरिया पर बैठी हयू, कम से कम बताए देतू खनवा मा काव बनी, काव नाहीं बनी। तुहे नाहीं पता खनवा मा काव बनी, काव नाहीं बनी? कब से दुअरिया पर बैठी हन, पनियो यस नाहीं पूछू हमें। काव अपने मन से खनवा बनाई? घर के मलकिन तू हई, तुहिन बतैबू तो उहे न खनवा हमरे लोग बनाई। अच्छा, पहिले हमार बतिया सुन, हमार बिटिया दमाद आवत हईन, जे दिन रहिए वे लोग, ते दिन वे लोग का कोनो कमी नाहीं होए का चाही। जे दिन हमार बिटिया दमाद रहिए, तनी बढ़िया से खातिरदारी किहू, ताकि हमार दमाद अपने घरा जाए के कही ना सके कि ससुरारी मा गए रहन, हमार खातिरदारी भबे नाहीं किहिन। का हो अम्मा, का ननदोई के हरदम घटा रहत है, जौन ससुरारी मा आए के धमक पड़त हईन? देखत है बहिनी, कैसे हमार पतोहिया कहत बा। का रे दुलहिन, जब मनई के कुछ घटा रहत है तब्बे आए जाए सकत है, ऐसे केहू नाहीं आए जाए सकते? नाहीं अम्मा, हमार कहे के मतलब ई नाहीं है। बहिनी के नैहर है, बहिनी चाहे जब आए जाए सकत हईन। नंदोई उनके पूछलग्गू बन के काहे आवत हईन? जेतना दिन बहिनी रहिए ओतना दिन नंदोइयो आए के रहिए ना। मेहरारू आवे तो ओकर मनसेधू नाहीं आए सकतीन? तू तो ऐसने कहत है कि जैसे तोहर घरा दुआरा कुल उठाई के लेके चला जात हईन। तू जो कहूँ जात है तो का अकेले जात है कि हमरे बेटो का अपने संगरी लेके जात है? वैसे हमार बिटिया है, जब अपना आई तो अपने मनसेधू का लेके नाहीं आई? जितना तुहसे कहत है उतने जाए के कर, जाए के जल्दी से खाना वाना बना लियो। यही कुल के नाते ना अम्मा बहिनी अपने सास से अलग भय हईन, ताकि जब मन कहे तब मुँह उठाई के चली आवें। तू का समझत है, तोहरे लिए हमार बिटिया दमाद आवत हईन? अरे हमार बिटिया दमाद हमरे लिए आवत हईन, तोहरे लिए नाहीं आवत हईन। जितना तुहसे कहत है उतने जाए के कर, खाना पीना जल्दी से बनाए डालो। का हो अम्मा, का होए गे, काहे झगड़ा झमेला होत बाय? काव हमसे पूछत है, अपने जेठानी से पूछो। तनी सा सुन काव लिहिन कि हमार बिटिया दमाद आवत हईन, उनके ऊपर जैसे पहाड़ टूटी पड़ा। ई का कहत है अम्मा, तोहर बिटिया दमाद आवत हइन? अरे ओए लोग का तनको लाज शरम है कि नाही? जब देखो तब आए के पहुंची रहत हइन। का रे छोटकी, तुहूँ अपने जेठानी के बोली बोलत है? अबहीं तक हम जानत रहेन हमार छोटकी पतोहिया बहुत बढ़िया बाय, नीक बाय, लेकिन तू बढ़िया नीक नाही है। बड़की के संगरी रहत रहत तुहूँ खराब होइ गयू। अपने नंद नंदोई का ऐसे केहू कहत है जैसे तोहरे लोग कहत है? खनवा में काव बनी अम्मा, कुछ बतैबू? केकर केकर सुनी? तोहार सुनी कि तोरे देवरनिया के सुनी? जाए के पूड़ी छान दियो और कोहड़ा के सब्जी बनाए दियो। ए अम्मा, का करे कोहड़ा के सब्जी बनवावत है? तोहार बिटिया दमाद आवत है, काहे न पनीर बनवाए दियो? काहे खाली पनीर बनवाए दिए? पूड़ी बनवाए दिए, पनीर बनवाए दिए, हलवा बनवाए दिए, कचौड़ी बनवाए दिए, पकौड़ी बनवाए दिए, खीर बनवाए दिए, गोझिया बनवाए दिए, सब कुछ बनवाए दिए, घरा लुटाए दिए ना। बिटिया दमाद आवत है ना तो पूरा घरा लुटाए दियो वे लोग के पीछे। अपने बिटिया दमाद के पीछे नाही लुटाइब तो का तोहरे लोग के पीछे लुटाइब? हमार बस चले ना, अपने दमाद के यही नेवासा दइ दियब। नाही तो सीधे कायदे से जितना कहत है जाए के उतना करो। माई, ए माई। अरे बहिनी, तू आइ गयू। अम्मा तो घरा मा नाही हइन, अम्मा तो गए हइन खेते मा। चलो भौजी, अम्मा घरा मा नाही हइन तो का भे, तू तो बाटियो ना? हाँ बहिनी, हम तो घरा मा बाटी। भौजी हो, जब तक माई नाही आवत हइन तब तक अपने नंदोई का लइ जाए के घरा मा बैठाए के पानी वानी पियाओ। बहिनी हो, खाली पनिया पियाए पाइब, घरा मा एक ठो बिस्कुट यस नाही बाय। तुहू गजब के बाटी भौजी, हमार मनसेधू खाली सादा पानी पी के रहिए। अरे तोहरे ही नाई भे कि जाए के तनी दुकनिया से कुछ मीठा उठा लइके आई के दई देई, पनिया वनिया पी लिए। गजब के तो तू बाटिउ बहिनी, हम घर के पतुआ होई के जाई दुकनिया पे से मीठा लइके आई। अरे तू नाही जाबू तो घर में से केहू का कही के मंगवाए नाही सकत रही दादा। अपने मनसेधू का अपने ससुरारी में रही के कहियो आज तक खाली पानी पियबे नाही किहन है, और हमार मनसेधू अपने ससुरारी में आए हैं तो खाली पानी पी के रहिए। ए बहिनी, अपने बेटवा के दुधवा में छोड़े खातिर चिनिया मंगवाए के रखे हई, अगर कहबू तो वह चिनिया लाई के दे देई, नंदोई खाए के पानी पी लीहैं। अरे रहे दियो, रहे दियो, कुछ नाही मंगवावे का है, वैसे हम घरा से पानी पी के चला हैं। अब यह रह गए हमार मनसेधू चीनी खाए के पानी पिए ससुरार में अपने, हमरे मनसेधू के यही इज्जत होत बाय। अरे बहिनी, नंदोई तो अपने मनई हईन, कौन ये मेहमान हईन जौन इनके लिए जाए के मिठाई पानी लइके आवे का पड़ी? एतना जान के रखी भौजी, अबहीं बिटिया बेटवा का एक साथे देखा जात है, एक मेर। जितना हिस्सा बेटवा के रहत है तो उतने हिस्सा बिटियो के रहत है, एका समझ लिहू। ए बहिनी, हियाँ कहत है आधा हिस्सा तोहार है, का अपने ससुरारी में अपने नंदियो का आधा हिस्सा देबू? हमार नंदिया रोज रोज अइबे नाही करतीन, तो का वो अपन हिस्सा लीहैं? लेकिन हमार नंदिया जब देखो तब पहुँची रहत हईन। चलो कौनो बात नाही है, सब नंद हमरे नंद के जैसे तो नाही होतीन। मोटकी आपन बेइज्जती करवते बाटे, साथ में हमरो बेइज्जती करवावत बाय। हियाँ से खसक ले धीरे से, नाही तो पता नहीं मोटकी के जाती और का का सुने का पड़ी। कही दीथन तूसे, हम जात हई भीतरा, तनी कायदे से पानी पत्ता लाई के दिहू। जब देखो तब बहिनी मुँह उठाए के चली अइहैं और अपना तो अइबे करिहैं, साथ में नंदोइयो का पुसलग्गू बनाए के ले अइहैं। तुहें केतना समझावत रहेन कि नैहरवा ना चलो, नैहरवा ना चलो। हियाँ आई के देखियो तोहार भौजैया काव कहत बा, चीनी खवाए के पानी पियावत हईन हमें। अरे देहजरू के नाती, भौजाई लोग ऐसने होइबे करत हईन। हमार माई तो नाही कुछ तुहें कहत हईन, अब भौजाई के डर के मारे आपन नैहरवा छोड़ देई। तू रहो ना अपने नैहरवा में, आपन बेइज्जती यहीं करवावा करो, हमार बेइज्जती का करे करवावत हयू? अरे हमार बिटिया दमाद आए गईन, और बिटिया पानी वानी पीऊ कि नाही? देखत नाही है, छप्पन भोग बैठ के खात है। अरे 1 घंटा होई गया है, केहू दाना पानी पूछबे नाही किहिस। का कहू बिटिया, 1 घंटा तुहें आए होई गे, केहू दाना पानी पूछबे नाही किहिस। रुक, पतोहिया का बुलवावत हई हम। अरे रहे दियो अम्मा, रहे दियो, कुछु नाही मंगवावे का है, ई तो अपने घर है, नहियो पानी पियब तो चली जाई। अबहीं तो चिनिया खाए के पानी पिए का कहत रहीन, एकरे बाद दमाद के और कौन इज्जत होई, भगवाने जाने। दुलहिन, ए दुलहिन, तनी हियाँ आओ तो रे। काव कहत हयू अम्मा? हमार बिटिया दमाद कब से आई के बैठा हईन, पानी वानी पूछियो है? हे भगवान, ई काव कहत हयू अम्मा? पूछो नंदोई से, पानी वानी पूछन है कि नाही पूछन है? का बहिनी, अउते आवत सास पतुआ में झगड़ा लगाए दिहू? का झगड़ा लगवाए दिहन? हमरे मनसेधू का चीनी खवाए के पानी पियावे का कहत रहू है। का रे दुलहिन, तोहार जब मन कही रसगुल्ला, जलेबी, मलाई, छेना मंगवाए के खात हयू, और हमार जब बिटिया दमाद आई गे, तो इतनी गरीब होई गई कि चीनी खवाए के पानी पियावे का कहत हयू। ए बिटिया, तू तनिको चिंता ना करो, अबहीं तोहार माई जिंदा बाटिन, हमरे रहत भरे में बिटिया दमाद का कोनो तकलीफ नाही होई। हम जात हन यही लागे हलवाई के दुकानी पे से इमरती समोसा लेके आवत हई, दोनों जने खाए लिहो और केहू का ना दियत जायो। तू का समझियो कि तू हमरे बिटिया दमाद का पानी पिए का नाही देबू, तो का हम नाही अपने बिटिया दमाद का पानी पिए का दियब? अबहीं घरा में हमरन चलत है, हमरन राज है। सास हमार केतनी अच्छी हईन, दौड़ के गईन बजरिया से हलवइया के दुकनिया से समोसा लइके चली आइन हमरे लिए। अच्छा, तो हियाँ नंदोई बैठ के समोसा खात हैं। खाओ, खाओ, नंदोई समोसा खात हो, जेतना मन कहे ओतना खाओ। अरे ससुरारी में नाहीं खाबो तो का अपने घरे जाइके खाबो? अरे दीदी, समझत काहे नाहीं हयू? हियाँ के दमाद हईन, दमाद नाहीं खइहें तो का बेटवा खइहें का? ए दीदी, एक ठो कहावत सुने हयू, कैसे कहत हईन, ससुरार सुख के द्वार। एकर माने पूरा कहावत तू सुने नाहीं हयू। ओकरे आगे कौन कहावत है? ससुरार सुख के द्वार, गिना दुई चार। ए नंदोई, और कुछ चाही तुहें तो कहि दियो, अम्मा से कहि के मंगवाए देई। हाँ हो नंदोई, कहा तो छेना मंगवाए देई। खाली छेना काहे दीदी, हियाँ के रसमलाई बहुत मशहूर है, उहो मंगवाए दिया जाए। खाए लियो, खाए लियो नंदोई, अपने घर में तो खाए का पावत ना होइबो, तो ससुररिया में खाए लियो। कहाँ से खाए का पइहें? जब बहिनी से खाए से बची तब ना खइहें, बहिनी तो अकेलवे कुल सरपेट जात हईन। देखो, बहुत सुनाई लिहू तोहरे लोग, और हम सुनत चला गएन। एकर माने ई नाहीं कि हम कुछ ना कही तो तोहरे सब सुनावत चली जइबू। देखो नंदोई, ज्यादा ऊंचा आवाज में ना बोलो, ई तोहार ससुरार है, आपन घर नाहीं है। हियाँ के तू दमाद हो, दमादे के निहाइत रहो, दमदमा ना बनो। का होई गे, काहे हियाँ झगड़वा होत बाय? केहू कुछ बताई हमें? ई कुल तोहरे चलते होत बाय, ना तू हमें अपने नैहरवा में लइके आउतिउ, ना तोहर भौजइया हमें उल्टा सीधा सुनौतिन, हमार बेइज्जती करतिन। के का सुनाइस है, तनी हमें बताओ, ओकर इतनी बड़ी हिम्मत कि हमरे मनसेधू का उल्टा सीधा सुनाई दिए। अरे मोरी माई रे, अरे मोरे दादा, बचाओ हमें, आहा। अरे दमाद बाबू, तू हमरे बिटिया का काहे मारत हो दादा? तोहरे बिटिया का नाहीं मारब तो का तोहरे पतोहिया का मारे जाब? आज तोहरे बिटिया के चलते केतना हमार बेइज्जती होत बाय, पूछ लियो यही से। तू अपने बिटिया का जेतना दिन राखे का मन कहे ओतना दिन राखो, हम जात हई अपने घरे, और नाहीं हमें आपन बेइज्जती करवावे का बाय। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।